हमार सास यहाँ है ना, एकदम से जीव उबिया ले बाटिन। भगवान करे इनकरे जैसे सास ना केहू के न दें। का जनी कहिया ले जौन है घर के दलिद्रपन जाए। साला चूल्हा पे खाना बनावा, एकदम से करिया झांवर होइ जा। ए घर में खाना, चूल्हा चौका बर्तन से ना मारे एकदम जीव उबियाइ गया है। साला का जनी कहिया डीह छूटे ई सास से हमार। का जनी कहिया निपुरे के हमार सके राज आए। का मरी, न मरी न माछा छोड़ी बुढ़िया। चली चावल नाइ दी चुरे। महारानी पता नाहीं कहाँ बाटिन। एक जनी एहू है ना, जब देखा तब खाली दिन भर मोबाइले चलावत रहत हिन, कौनो काम धाम नाहीं ना। का भवा? का भवा का? का बने? अरे का बने का? अम्मा से पूछबू, हमसे पूछत या? हम तो जात रहे चावल नावे। अब के जाए उनसे पूछे? जा चावल लेके आवा और चली डाल दे, तब से हम हाथ धोई लेई, बर्तन लेवा रहे। जा ठीक। जा मुँह ना देखा। साफ सफाई कई नाई, दिवाली आवता, इन्हन त दुई मिली हइन, कुछ नाई करतीन। ए अम्मा, देखो चलो इतना डाल दे। अरे मोरे माई, खेतवा में लइके चली अउबू, अगवारे पिछवारे। ना देखाई, उहू भी ना बोलबू तू। बाप रे बाप, इतना चाउर! कई जने खवरवा है ना अपने घरा में। पागल अहू का? चला दे चाउर, चला, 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 इतना चाउर का होए? आवा, आवा। ज्यादा बा? रुक, रुक, यहीं खड़ी रहो। यहाँ का करे खड़ी होई के? का ए? 1 घंटा तू चावल ले खड़ी बा, तू हमारा धान होता है। तोहार धान होता बा, लेके आवत रहे, अम्मा रोक ली ना, रुकी, रुको, आप देखा का करे। अरे बाप रे बाप, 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 इतना, इतना चाउर खात जाबू, तब त बेच न उबू हमई। ला, ले नाव ले जो। अरे मोरी अम्मा, इतना चावल कहाँ जना है भाई, ई तो हमरन भरे क होए। तोहरन भरे कैसे बा, कम खावा करे ना, रचे फिटनेस पे ध्यान दा। पहले तू अपने फिटनेस पे ध्यान दा, हाथी होइगी बाटू, अब पतोहन के फिटनेस पे पढ़ावत हिया। बीत आई गया, तू सब अपने फिटनेस पे ध्यान दा। कमजोर हो जब बीमार हो, दवाई के कराए? चुप, ले जो ना उतना ही ना, जल्दी बनाओ। ए मम्मी, एक कटोरी और दे दे यार। इना के नहीं है धैली सुपोई में एक दे दे। यार, इतने चावल में का होई? आखिर चार पांच परिवार ही, का एक चम्मच देब का सबके? केथम चुरौबू ई? केथम चुराई के हम चुराई देब। मन तक तक गरियाए दीन नहीं हम। माई नाई तो। बुढ़िया ना बहुत जानला काँव काँव करत है, जो ना इतनी मिर्चू किया है, का जनी कैसे इनकरे साथे हमार तोहार बीते। इतना बचाए को करही का, हमरे ती समझ में ना आवता। का जनी का करही हो। दान खौलत है। बहनी, बड़ा धुआं लागत है। जाए द बहन, सुनत होई ना बहन, आके हमरे से मुड़े पे तांडव करी हो। बताओ, इतना चावल देन, उतना चावल के के अटाई ही हो? ऐसन करू ने। का? बनाई ले, हम तू पेट भर खा ले, बचे तो उनके जाए, ना जाए दे। आए वो मरिए आफत मचाए देही कि हमरा तोरे पेटे में जाए। हाथी शरीर लेहे बाटिन का जनी काने दिन बिना। चावल होइ गया है, जा तू मम्मी से दाल मांगे हो तू। ठीक बा, जाते ही। हे, आ खुदई लेके आई गइन हो। उतार दे जरा जा तगन हाथ मइले। अरे अम्मा, बे कमाई हला, ऐसे, ऐसे उतार, ऐसे उतार। उसमें झौसहा, झौसहा खियौबू का? माँ ढेर के दैन देत हो के। सरक, ओहर चल, ओहर चल। ढक्कन कहाँ चला गया? एहर बैठ, एहर मैं क्या भागत है? एहर बैठ। जब से दलियर गया, तब से ये फरा फरा ए, ले दाल ले, रोप। रुक जा। रोप कटोरिया। ई तू होइ गयू, ई ये होइ गइन, ई हम होइ गए, ई तोहार ससुर होइ गइन। ना बा। अरे अम्मा, इतने में तो कितना जने खियौबू? ए, पानी पातर खा, प्रोटीन मिले, दाल खा। तब रहा तो पानी गरमा के नमक डाल खाए ले सब जने ना। चुप। चुप, चुप का हला हो? ए अम्मा, सुना ना, रच के दलिया और दे दे, इतने में कितना होई के का, तू ही बताओ, इतना बड़ा परिवार आहे, थोड़ा और दे दे मम्मी। और दे देबै, बेच बेच ने उबू तू सबे, हम सबे के ले जनावा बहुत बोतना। मम्मी, काहे इतना मिर्चुकप्पन दिखावत या तू? अरे कवन मिर्चुकप्पन? दुलहिन बलहिन हऊ, घरे के मेहररुए बचावत हिन ना। जा कमा, दुई दिन ईटा गारा करा, समझ में आए। आए बचावत हिन, ठीक है, हम सब थोड़ी न तार घर लुटवा देते, बचौते है। अरे ढंग खा। आग वेस्ट जाते, तने में दाल चुर के होते। वेस्ट जात बा। का जनी का आग वेस्ट जात बा, हमरा गुस्से लागत, हम बनावे ना मन ना करता। रुक, रुक, ए लिया। ढंग खानन मिलत खाए के। डाला। ले, अरे! ज्यादा होइ जाए, आज वो सब नेवता खाई जाई ही। दे, हाँ, डाल उतना, ज्यादा होइ जाए ना। चल, बनाओ। अरे, पाँच पाँच, सात सात परिवार है अम्मा। यार, कैसे चले तू? अब हम का बताई, बताओ तू, हम का करी अब? सुना इतने हम के का बनाई, के का खियाई? अब उनके इतना मिर्चुकप्पन कहीं तो आखिर कब तक चले, बतावा? पुरानी पीढ़ी अपन चलावत यहाँ, सोचत यहाँ जैसे इनकर सास इनकर साथे करत रही ना, वैसे हमरे सबके साथे करत यहाँ। ए, ऐसे करिहीं ना, एक दिन हम सब चली जाब नैहरे, त यहीं रहिहीं पटक के अपन। का जानी का बुढ़िया रांड गैसियो ना भरावत यहाँ कि भराइ दी पतोहियन बेचारिन खाना बनावे। इतना चीख के देती है, इतना के के कहवाई देई हम। एक तो इतना तो नहीं भरे के बा। आ तो ना कहीं गाढ़े दाल चाही, गाढ़ दाल कहाँ से लियाई देई? बूढ़ा आग लगाऊ ना के। जा सब्जी मांग के लियावा। वो जुड़वाई देही सब्जियो भी ना। ए अम्मा, ए सुनो, सुनो। का? ये सब्जी बने कोहड़ बा? अबे काल नेनुआ दूठ धरे रहे, आलू नाई बनाई ना, उहई ने। अरे बाप रे बाप, इतना कोहड़ा! तू सबे तो हमें बेच नेउबू। लई जा, इतना बनवा, चार ठा आलू नाई दू, एक आधा संझा का होए? अरे बाप रे, यार अम्मा, तू के के अटाऊ जना, 6 महीने के लड़किया के बिना तो खाना दलिए के था बिदा डलवाए है। इतनी सु दाल डलवाए, इतना चावल डलवाए। पानी बढ़ाई देना 2 लोटा। सब पिए, प्रोटीन होए, सपक सपक खाए में मजा आवत है। हमरे बेटवन के तो दाल मिल जाए तो उन्हन सब्जी पूछबे न करई। एकदम दलिद्रता फान दे हऊ। एक धई दे, जा लइके। दे, धई देब हम। हाँ, चीरू जिन, अब वहाँ देखब, लइ जा। सोना दे हईन भैया, ये सोना बनवावत हईन। ए दीदी। हाँ। हला दा। ये दिहन सब्जी। ई का लइका है, पागल है का? हम पागल है, तोहार सास पागल है। या एके कहीं धई दी अंदर, और इहे बने दू ठे आलू डाल के सहराइ दे। कहाँ बाटिन? हवा हैं, जात रही कोयर ओर डाले गोरू के। हमार तो एस जियरा करता ना, हम खनवे न बनाई। जिन बटुई बनाओ तो सटुई ना, दाल साल पलट दे जाई होरिया। जात नहीं हो, काट लेता चुप्पे से। अरे भाई, हमें संझा के निपटाई ही हो। तू रहा है, तू हमें चार बात और सुनाब लगी रहा था। अरे लियाओ, काट ले, कह दे मूस फूस उठाए ले जवा। हम मूस उठाए लेंगे तो हमें बिली में ठूस दे ही हो। अरे छोड़ा ना यार, लियावा, इतना में का बनाई हम? ई कैसन बुढ़िया सारा चीज चिक चिक दे दिया यार, ई कैसन चली ऐसन घरे में? हला एके कोहड़ा धर दे फ्रिजी में, जा। रुका, तेल लेके आई। हाँ, जा, ऐसे तेल ले आओ, सब्जी के धैया। ठीक है, एक ही बात बताई। का? हे, इतना दलिया चोराई ले है। अरे मेरी माई। अब अपना सब ऐसे करा जाए यार, थोड़ा थोड़ा चीज ना चोराई चोराई धरा जाए। जब बूढ़ा कहूँ निकल जाही ना, तो अपना सब गाढ़े दाल और गाढ़े सब्जी और ढेर के चावल सान सान खावा जाए। जा तो फिर फट से लेके आवा। हाँ? और जौने दिन देख लेही ने, हम उसे गठिया के फेंक देही, जा। ऐसे ही लुकवाई लेत ही ना, ऐसे ही। जा, जा, जल्दी आओ। आवत ही ना? हाँ। तो एकदम नरक मचाई देहे हैं। रच के सब्जी दे हैं, पता न के के में खियाई ही। आई नाई अबे तक, पता न का कर दे। है, ला छोटका। अरे बहिनी, तू का आफत लेके आऊ? का भा? अरे तू पगलाई गयो का बा? वो देखी एकदम अरे मोरे माई, हला ले। तू सभी ने मरबू भरभंड कई देबू। का भवा अम्मा? अरे दे यार, दे डब्बा, यहाँ लियाओ, सरक दे। ए दे। रहा दे अम्मा ना, हम डाल लेब। अरे मोरे माई, तू रोग फैलाई देबू का? इतना इतना तेल नावत जाबू। जो चम्मच लिया, चम्मच लिया, जो जल्दी से। रोग फैलाई देबू, कहा मिर्चुकई देखा, तू रोग हुआ फैलाई देबू। जल्दी जो चम्मच कटोरी लिया। अरे। अबे कुछ बन के तैयार ना है, चम्मच मंगाइल तू। अरे तो चम्मच के था भी तो मंगावत है, बैरा ही जा। खाना तैयार है ना, चम्मच मंगाइल। हला, ले आ चम्मच। दे दिखाए, ओमे निकाल कच्चा पका। एहर आउ भाई, खोल ढक्कन। एके खोली? और का? खोला जल्दी से। अम्मा, एक बात तोसे पूछी? नहीं, दुई बात पूछा। सुना, बुरा जिन मानू अम्मा, नैहरे में लागत है तू अपने दलिद्रिन रहू, कुछ देखे ना आई रहू। अब हाँ, ये चम्मचवा ऐसे मुँह में नाई, जिभिये निकाल ले पकड़ के। टेढ़ कर, ऐसे पकड़। पियाज इतने में भुजाई जाए, इतने में आलू ले। बस? और का? सिर्फ इतने तेल? और का? चल, बंद कर रे ढक्कन। अरे अम्मा, पगला ना हो का? ए मम्मी, एक चम्मच और दे दे यार। नहीं। एक चम्मच। दे दे एक चम्मच। पीबू? रुक जा, हम देता ही। रुक। ले। पिया बना भाई। तब? ये उतने तो सब्जिये का होए? पियजिए तो ना लाल होए ओमे। पतोहिया, इतना इतना तेल ना खाई जात, रोगही पदही होई जाबू। अरे तो भूजे भर एक दा यार कम से कम। इतने में ना भुजाए, हम भूज के दिखाई देई। हाँ, तू भूज के दिखावा। कैसे और सब खात है? और शिल्पा शेट्टी और ठीक देखा फिगर, तेल खाली ऊपर से चुगावत हिन, पानी में कुल सब्जी उबाल दे, ऊपर से तेल ना आए। देखत है। हाँ, शिल्पा शेट्टी की तरह बन पाबू, सब मार फल फ्रूट खात हिन, समझू कि नहीं, रोज जूस पियत हिन अनारे के। सुना पहिले, सुना यार, शिल्पा शेट्टी ने ध्यान तो दे हैं, देखत नाहीं हो तेल कम खात हिन। हाँ, फिगर बनावत ही है ना। अब बनाए थे बिगड़ जाए। बुढ़िया ना एकदम सत्यानाश करे तुली बाटे। का बाप भाई हमार, तू कौने घरे में शादी कर दिया, दलिद्रे घरे में। कतौ सुख ना मिलता है, ना खाए के, ना सोवे के, ना पहिने के, ना ओढ़े के, कौनो सुख ना मिलता है। काहे छिनारे घर में हम रही? हम तो भाई चली जाब नैहरे, ई नरक ना हमसे सबसे खवाए भाई। दलिया कहूँ जरत ना हो यार। बलकत गया है दाल। का करी यार, समझ में नाहीं आवत है कुछ, कैसे बनाई हम? ज्यादा आज इनका ना हम अघवाई देब हाथी से, जौन शरीर ले बाटी ना बूढ़ा, इन्हें अघवाई ना देत, हम अपने बाप के बिटिया नाहीं। जैसे मैं चीख चीख देत या ना, वैसे आ तोका चीख चीख फुसाऊ रहू तू। ऐसा करू ना हो, खाना बनाए के ले चलू, बेटा के तरे ढाँक दू अपन दुनो जनी के। और जब पूछी ना कि इतना खाना कैसे कर दू, जितना देर उतना ही बनाओ, कि और बनाए दे भाई। अरे भाई, बहुत तेज है इनो, जनतू नाहीं। बूढ़ा देखत त नाहीं है, नाहीं भाई, कहीं रच्चक निरमा डालू और रच्चक के निरमा डाल के खूब साड़ी चमकाई दू। चलते ही आज ना हबड़ देव धई के निरमा। अरे, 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 का चोरा के ले जात है? इतना निरमा डब्बवा उठावत हू, कौनो चीज के निशा नाहीं होत। ले। बस। हाँ, खूब साड़ी चमकाई के धोऊ, बरस लई लोसी रगरा। हम अपने से एक जमाना में देखा रेही से धोवत रहे। तो लिया दे, रहिए धोई ली ना। हाँ। रहिए से अब इतना तू रचिक सब ना निरमा धोई पाबू ओसी ना। इतना रचिक निरमा में का होए? कुल होए। इतने में चाही तोहे बोर के निकाल लेई। एक कहती इनका साड़ी चमकत चाही, और एक कहती निरमा इतना रच के चुन्नू ऐस देत यहाँ छिड़क दीन। धोवा। अगर तोहरे सब एक चक्कर में रहब न पतोहू, त हमरे उछुन्नी छाय ले। भगवान करे तोहरे उछुन्नी छाय ले। अब कौन तरह उछुन्नी छाए? चारों कोई फैलाए दे बाटू मारे यहाँ उछुन्नी। आऊ आ तोहार साड़ी ऐस धोई देब ना, ऐस धोई देब कि कबहू नाम न लेबू पतोहू रानी साड़ी धोई दा। एक बूंद निरमा छिड़क के गइया, हम चलें का साड़ी खूब चमकाई दें। साड़ी गंध वहीं जैसे लगत कुकुर उकुर लथोरत होई। जहिया तू मरबू ना, तहिया हमार सके राम के राज आई जाए। हमहू सब ऐश करब जिंदगी में।